आज हम घरे जाब नाहीं। दादा रे दादा, गेहूं बटोरे हम सुबेरे गएन हैं 4 बजे, और यहौ नाई कहीं, तीन तीन पतोह हैं, यहौ नाई कहीं कि लाओ एक कुल्ला पानी पहुँचाई दी। बनवरिया दहिजरा का पूत ऊ नाई देखाए परा। हाँ, कानी कहाँ बा, आज घरे हम जाए नाई सकित। मने यस चर चर, तीन तीन चर चर पतोह रहे, कौन फायदा, एक कुल्ला चाय नाई पहुँचावत ही। और दूसरे क तो छोड़ो, बनवरिया दहिजरा क पूत नाई देखाए परा, यहौ ई नाई सोचिस कि मोटकी गेहूं बटोरती बा, लाओ एक कुल्ला चाहवे पहुँचाई दी या एक गिलास पनिये पहुँचाई दी। आज घरे जाब नाई, देखित है बनवरिया दहिजरा क पूत हमें हेरे आवत है कि नाई आवत है। यहीं मड़ई के लगे बैठित है, यहीं सूतब और जाब नाई। अब भैया एक तो रात भर लाइन नाई रहा, ऊ मच्छर निचोहिन, ऊ मच्छर निचोहिन कि का बताई। इतना मच्छर काटिन है और यहौ नाई सोचला बनवरिया दहिजरा क पूत का हैजा काटे कि अच्छा लाओ मच्छरदानी खरीद लेई, ले आई। अब अपना तो मच्छरदानी लगाई के टर मार के सूती हैं और हमें कती मच्छरदानियो नाई लई हैं। अपना एक थरिया पेल ली हैं और मच्छरदानी लगाई ली हैं, सूत गई हैं। और जब तो एक मच्छर काटत है तो भैया बताई थे तुमसे, इतना मच्छर आजकल लागत है कि रात भर सूतब अपार होइ जात है। चलित है यहीं टर मार के सूतब, न कहूँ आइब और न कहूँ जाब। चार दिन से पतोहे से कहित है, हाँ, कि हमरे मूड़े में ढील परा है, हेर दे, हेर दे, लेकिन सुनाए नाई परत है। चलित है यहीं टर मार के सूतब। अब यही ललकी के फोन करित है और यही गोहराइब और यही से हेरवाइब। हाँ, अरे एक ठो भतार काटी दक्षिणहिया बाय, वका कहिले हेरे के, उ हाव या साइत आई बाई मार के हर हर निकल लेत ही। लाओ ललका के लगे फोन लगाई, बोलाई, वनही से हेरवाइब। आई जाई कहूँ हेर दी थोर बहुत, त के जाने नींद उद आई जाए। बोलाई फोनवा, देखी कहाँ है ललका। हेलो, हेलो, ललका। हाँ हमार जीजी, बोलो। नमस्ते जीजी। खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे कहाँ हयू? तनी अउतियो, हमरे यही मुड़वा ढील निकरा है, आइ हेर देतियो। अच्छा हमार जीजी, कहाँ हयू तू? अरे यह दक्षिण वाले खेतवा के लगा है, जौन मड़ैया नाई छावा बा, यहीं खटिया बिछा के सूती बहिनी, घरे नाई गए, यहीं चली आओ। अच्छा ठीक बा जीजी, आइत है। हाँ आओ बहिनी, आओ, आओ, तनी भर हेर देबू तो के जाने तनी भर नींद उद आई जाए हमरे, और तनी भर मुड़वा हल्लुक होइ जाए। आ जाती बहिनी। हाँ यहीं आओ, हम यहीं हई। ठीक है हमार जीजी, आइत है। चलो बहिनी, अब आई हेर दी थोरे के, जौधिक ललका आवत ही, तौधिक लाओ एक नींद मार लियाई। अरे नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। रात भर मच्छर और बिजली सताती है, बिजली सताती है। नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। अरे बनवारी को बोलती हूँ मच्छरदानी ले आओ तुम, रात भर मच्छर मुझे यूं ही सताते हैं, रात भर मच्छर मुझे यूं ही सताते हैं, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। अरे बनवारी मच्छरदानी फिर भी न लाते हैं, बनवारी मच्छरदानी फिर भी न लाते हैं, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। रात भर यूं ही मुझे मच्छर सताती है, मच्छर सताती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। या बहिनी, लागत है गनवा ऐसे गावत गावत हमरे उहाई लागे लागी। अब लाओ तनी भर सूत लेई। बड़ा दुख दीना मोरे बनवारी ने, बड़ा दुख दीना मोरे बनवारी ने, बड़ा दुख दीना। दिन रात मुझसे है गेहूं कटवाए, मेरा मुश्किल कर दिए जीना, बड़ा दुख दीना मोरे बनवारी ने, बड़ा दुख दीना, बड़ा दुख दीना तीनों पतोहिया ने, बड़ा दुख दीना। ना चाय पठवाए, ना नहारी पठवाए, मुझसे दिन भर गेहूं कटाए, बड़ा दुख दीना तीनों पतोहिया ने, बड़ा दुख दीना। हमरे बनवारी ने बड़ा दुख दीना। ना चाय पठवाए, ना नहरी पठवाए, हम भूखे दीहे सोवाए, बड़ा दुख दीना तीनों पतोहिया ने, बड़ा दुख दीना। अरे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा। बड़की जिज्जी लागत है पगलाइ गई है का? अब बताओ, बनरे से बैठाए के ढीलो हेरावत ही, और हम फोन करके गोहराइ ली कि आओ ललकी हेर दे ढीलो। आइ गए ललकी, ते आइ गए, आइ गए। अरे ते हेरे लागत है तो हमरे नींद आइ जात है। हेर दे बहिनी, हेर दे बढ़िया से, हेर हेर, बहुत बढ़िया नींद आवत है। तै ललकी हथवा भर धई देथे मुड़िया पे न हेरे लागत है, तो हमरे नींद बहुत बढ़िया आवे लागत है। हेर बहिनी हेर। हाय रे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी लागत है सही में पगलाइ गई। बनरे से हेरवावत ही और हम कहत ही हेर बहिनी हेर। हमरे वैसे देखियो करे डर लागत बा दादा, बा कहूँ जाई हमहू झपट लिए तो का करब? बताओ, बोलाई हम्मे हेरवावत ही बनरे से, बनर बानर लोग तो होते हैं चापटर जुआ हेरे के। मरबो करिहे, निकरबो करिहे, खाई लीहे। काहे नहीं सुने थे रे ललकी, हेरते नहीं बढ़िया से? अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, सुनत हो कि नहीं? का चिल्लात है रे ललकी? अउते नाई ही मड़ोरिया बैठ के हियर बढ़िया से। एक तो रात भर मच्छर काटिन है, लाइन नाई रहा, अब बहुत परेशान बाटी, और ऐसा खजुआत है मोड़ बहुत, और हियरते नाई। तै हियर देबे तो हम आराम से तनी भर सूत लेबै। अरे हमार बड़की जिज्जी, तुहें कैसे समझाई? अरे हम तोहरे लगा कैसे आई हियरे ढिलौआ बताओ? मुड़वरिया तोहरे बानर बैठ के हियरत बा ढिलौआ, हम कैसे आई? अब्बे हम मान लियो अइबो करी तोहरे किनरमा, त हमही के नोच नाच के बहाई देई उ। अरे तू समझत काहे नाई बाटी, तोहरे मुड़वरिया बनरा बैठा बाय। देख ललकी, मजाक हमसे कर ना ते जाने। हाँ, हम मजाक वजाक के मूड में बाटी नाई, एक तो लाइन नाई रात भर रहा, सूतल नाई है, और हम मजाक वजाक के मूड में हई नाई। आके ई मुड़वरिया बैठ के हेर दे, और हम तनी भर आराम से सूत लेई। आओ हेर दे बहिनी, हेर दे, हमार निदिया उदिया सुटकाओ ना, जाने। और आ हेर देबे, हम सूत जाबे एक नींद, तो आज संझा चलब बजारे, तोका दुई प्लेट चाउमीन खियाई देबे। बड़ा बढ़िया चाउमीन बनावला दीपक चाट भंडार भानपुर में बाय ना, बहुत बढ़िया बनावला है। चलब तोका दुई प्लेट खवाई देबे, फुलकियो खवाई देबे वहीं। आ हेर दे हमार बहिनी, आवा, आओ। अरे हमार बड़की जिज्जी, तुहे काव कही, हम तोहार कसम खाए कहित बाटी, हम हेरही आए रहन, लेकिन तोहरे किनरवा मुड़वरिया बानर बैठा बा और तोहरे विश्वास ना पड़ा तो उठ के देख लियो। अरे चाउमीन तो हम खाबे करब, तुमसे हम मजाक के मूड में नाई बाटी, सही में तोहरे मुड़वरिया बनरे बैठ के हेरत बा, हम नाई हेरी थई। तू तनिक भर अखिया खोल के देखो तो। हाय रे मोरी मैया, अब तो दादा हम मार डारी बनरा। अरे बहिनी, कहूँ डंडा वंडा हुए लेके भगाओ रे, भगाओ, नाई मार डारी हम्मे। अरे बहिनी, कोनो डंडा वंडा लाओ, नाई तनिको उसुर पुसुर करें तो हम थपड़िया के बहाई देई। अरे बड़की दीदी, बनरे के भगावे के जरूरत नाई है, हेरवावत ही हेरो ढीले, हेरवाओ ढीलो, और बहुत बढ़िया से अब परी हो चक्कर में तू। अब बढ़िया हियरबो करत बाय, अब तनिको उसुर पुसुर करियो ना, अब हेरवाओ बढ़िया से। एक बात और कही थे बड़की जीजी, आराम से हेरवाओ, तनिको उसुर पुसुर ना करियो, नहीं पीट पाट के बहाई दी तुहे बनरा। अब तू आराम से हेरवाओ, हम चली थे अपने घरे, अब तोहार बानर कुल ढीलो हेर दियई। अरे भतार कहती ललकी, हमार परान मूड़े पटका बाय और तुहे हंसी मजाक सूझा बाय। जा जल्दी बनवारी बला के लेके आओ, बला के लेके आओ, नहीं हमार जुल्फिया उल्फिया कुल नोच डारी दादा बनरा। अब तुहे भतार काटो हंसी सूझा बाय, हाँ? जा बला के लेके आओ, नहीं भगाओ डंडा उंडा लेके। अरे हियरत तो ठीक है बाय, लेकिन तनिको कहूँ उसुर पुसुर करें हमार सुट्टी पुट्टी कुल बंद बाय। जा बहिनी बला के लेके आओ दादा, बला के लेके आओ, नहीं मार डारी। जा बहिनी जा जल्दी जा, बनवरिया बला के लेके आओ। हाँ हाँ, तू जीजी हेरवाओ, हम जाई थे बड़े जन के बला के लेके आई थी। तू तो अधिक हेरवाओ आराम से, तनिको हिलाए उलाए ना दिए। तू आराम से हेरवाओ, हम बड़े जन के बला के लेके आई बाटी। अब हम बड़े जन के बला के लेके आई, हेरवाओ आराम से ढीलो, हमहू चलेन अपने घरे। परी हूँ बढ़िया बनरे चक्कर में, अब तो मजा निकली, तनिको दिए हिलाई तो ले थपड़िया के बहाई देई। अरे भतार काटो, पझाक भाग गई ना हम तू, हम जानी था तू अइबू नाई, अइबू नाई, और बनवरिया दहिजरा पूत नाई आई।